अरे घोड़ा भैया, का यार, हुआँ सब घरी बातें में लगे रहत हो, तनी बात कइ लो कुछ। अच्छा ठीक है, बताओ, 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 का बात है, बताओ। अरे भैया, ये बतावा जाए कि कहाँ तलुक पढ़े हो? मने ये ऐसा है, अब वैसे ये मान लो घर से लेके हम भुसेली पुरवा तक पढ़े, ज्यादा नाहीं पढ़ेन बस। देखत का हो? तुम तो वत्तो ना पढ़े हो तो। अरे यार, ज्यादा ना बताओ, हमार बताई दिया हो। अबे छोटवा, इनका तो बताई देते नहीं, बहुत मार चौड़ियात हैं। हम का बताई दी, तुम जानो, ऊ जाने। तो एसे का होत है? एसे? कि आज भर। अरे भैया, का बात, हुआँ चौड़ियात काहे हो? भैया रे, यादव से भी हम ना सुना रहा है। मने वाह भैया रे, बढ़िया रहा है ना, बढ़िया रहा है? बहुत बढ़िया रहा। तो तुम तनी B से सुना दो, का होत है? B से? अरे बढ़ता जवानी जैसे भाव पे। भैया, चौंकत का है मने? का बे छोटवा, यो का है कह दिए है? भैया रे, यो हम तो आज तक कोनो किताब में पढ़बे ना करे इस चीज, हैं? अरे, ये किताब में नाहीं लिखा है, मने लिख के पढ़ा है। बढ़िया लौंडा है ने? वो तो बात सही है। अच्छा, हमार हुआँ चौड़ियास हो तो C से सुनाई दियो। C से? हाँ, C से सुनाओ। चांद के पार चलो, चांद के पार चलो। ये कौन पढ़िया है भैया? अरे बाप रे बाप। तुम कहा था ये दे। देखी। ये देहो लिखा चांद के पार चलो। अच्छा, तो ई पर घुस जाओ, घुस जाओ। अरे, तो ई पर बताओ सही से नी। तो ई पर का, अरे, जैसे पेपर आवे वाला है, तो का ई पर निशान मार दी सही के नी? ला, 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 हम निशान मार दी। देखो, चांद के पार चलो, भरोसा कर लो तुम, भुसैली पुरवा में लिखा है, लिखा? हाँ, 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 भुसैली पुरवा, भुसैली पुरवा को जाना है। हाँ, हाँ, बस। इतना D से यार। ना जानत हो का? अरे यार, हमरे कत्ता हुआँ कोई जानत, हमार चौड़ियान जात हो, दोनों मिलाए और तो सब पूरा दिमाग खराब करे हैं। D से सुनी हो ना? हाँ, D से। कि दिलवा ले काहे? काहे, का बात? सुन लो, यू बहुत सही सुने से, ठीक है? ये में किताब में लिखा लिखा है भैया कि ना लिखा, सही बताओ। है, किताब में है। और मार हुआँ वैसे मार निपटी जात हैं। अब तुम E से सुना दो हमका, बस मान लो। E से? चश्मा धै लो यार। अरे लगाई थे यार, सो बने, तुमका कुछ का पता हुआँ आज के डेट में। तो उल्टा लगाओ, सीधा लगाओ, जैसे हाँ, हम लगाई, चाहे उल्टा लगाई, सीधा लगाई, तुमसे का लेना देना। ठीक है। अरे का यार, सहितात हो। कि एक बात बता। यादों में मरते हैं। अरे पूरा सुन तो ले। कि मेरी सूरत पे मरती हो, कि मेरी दौलत पे मरती हो। का की हो भैया? वाह, वाह। का तुम यार जनते ना हो, तुम का हमसे मिलो? अरे सही है, देखो इके पहले आंसर आवत है कि ना आवत है। का बताओ, E से तुम्हारा है एक बार। हाँ, E से देख लियो, देख लिया जाए। सही, सही लिखा। मने हम गलत गाय देबे। चलो ठीक है, फिर और कहीं सुनाए देने, E से नहीं सही है तो तुम F से नहीं सुनाओ। सुना यार, मार हुआँ चौड़ियात हो। तुम घुस जाओ सारी चिल्ला चिल्ला। फा सुनाओ है F से ना? हाँ, हाँ, हाँ। अरे फूलों से चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। वाह, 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 वाह। अबे यार, ई छोटुआ, ई गाना है, देखो। अरे, F से पढ़ लो, F से देखो। हाँ, ला, हम देख लेबे। पीछे इधर आओ, पीछे। ना, हम विश्वास न मनबे, हम जब देख लेबे तब बतइबे, देखी। देखो। हाँ, ये तो बात सही है, सही है। अरे, गलत पढ़ी। अरे यार, हम ना जान पावर हो लियो। आदमी है। तुम अब तब भोकल मार रहो। अब तुम G से गाओ। तुम G से सुनाओ। G से यार। G से मतलब गा से। G को हिंदी में गा कहते हैं, इसे बोलो चाहे। गा से? गा से। हाँ, G से यार। अरे यार, चश्मा लगा दे तो चश्मा लगइबे। उल्टा लगावत हो? हाँ, हम चाहे उल्टा लगे, सीधा लगे, तुमसे का लेना देना। तत्ते पे लगाओ। अरे गोरे गोरे। बस, अरे, अरे। अरे दैया यार, रे। यू तो ना लिखा हुआ है कहूँ। अरे लिखा है यार, तब हम सुनावा है। मिला बे छोटुआ, मार हुआँ मरे जात हैं भैया वैसे। तो ना है, ई लिखा गर्मी बढ़ौले हमर कुर्ती में। अरे 67 पन्ना में देखो यार। ठीक है, ठीक, ठीक, चलो। है 67 पन्ना में। अच्छा भैया रे, अब हमका जाके मेला है, अब तुम सब यहाँ बैठो चुप्पे। जाओ यार, मेला से को बुलावर है, मैं झाड़ा फिरे के रहो सर, झाड़ा फिरब दूसर, झाड़ा फिरत में फोन लगे हैं, हेलो, हाँ, चलियो ना मेला, मेला का हुआँ होइगा, जुका जहमत होइगा, मेला आइगा वा। अबे चल, मेला बहुत बकाया, चल। चल। चल, चल। अरे जाओ यार, हुआँ ना बकाओ, सेहत में यहाँ जाओ, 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 हुआँ मार जाओ।